कौनो सूरत कुकुरिया करमे, हाँ, धान लग गवा, सारा पैसा धाने में लग गवा। बतावा ले, पहिले गोबर आ जवन दलानी में रहे, माटी जमी रहे, हाँ, गोबर के, हाँ, ओका खोद के लइ जाए, उहे देसी खाद होए, उहे छीट दे, हाँ। अब के भइया डाई खाद डाइ के तब धान लगाओ, हाँ। अब 10 दिन बाद जब तनी से पकड़ ले, धान कलफइ लागे, तब यूरिया डालो, हाँ। इतना खाद, इतना केमिकल वाला जब डाला जाए, तो भइया हो, बीमारी तो होबे करी दुनिया भरे के, हाँ। और देखा भइया, अपने खिया गोबर ओबर से घिन छूटत है, विदेशन में गोबरे से होत है। गोबरे से होत भइया, अपने हियाँ डीएपी निपोरा खिट खिट करत हिन फैशन के मारा। विदेश में गोबरे से उपजाऊ होत है, समझा? बड़ी महंगाई बा भइया। अब कहि देत ही घरे में मोटका हरन के कि दाल बंद कइ दे, दाल महंगा बा, सब्जी खाओ। दुआरे, अगवारे, पछवारे जवन मड़ई पर लौकी, तरोई, नेनुआ बोआ बा, बस यही खाओ। आ तनी से आलू मिलाए के, आलू ये तो महंग बा, दू ठो आलू मिलाए के ऐसे बढ़िया जूसदार बनाओ, बढ़िया जूस वाला, हाँ, बढ़िया से। जवन जवन सस्ती होए, हाँ, बजारे में राती के जाए, हाँ, ये कहे 10 रुपया दे दी, पूरा भर ले, हियाँ लइ आवे भइया, सुबेरे अजोरे में रख के छाँटइ बेरावे, हाँ, बढ़िया निकरिन जाई, हाँ, और का, राजा महाराजा के तरह खावे तो कहाँ जी पउबे भइया, इतनी महंगाई में, और नहीं तो का, चाहे जौन होइ जाए, हाँ, हर साल ऐसे माने रहत हैं, गोहूँ कट जाए तब, भूसा ढोआ जाए तब, धान लग जाए तब, धान कटाए जाए तब। बतावला सब लड़का, हमार दोस्त यार, साथी संगाती सब बड़े बड़े होटल में खाना खात हैं, बढ़िया बढ़िया फोटो लगावत हैं व्हाट्सएप पे, इंस्टाग्राम, निपोरा खिटखिट में, सब में, ग्राम में, हाँ, ग्राम किलो, पौआ, धरा पसेरी सब में लगावत हैं बढ़िया बढ़िया। अरे हमका नहीं करन रहतिन, आज हम छोड़ब ना, आज हम होटल में खाए के चलब, इनका चाहे जौन हो जाए। हाँ। जय राम बप्पा। जय राम कल्लू बेटवा कल्लू। जय राम, जय राम। और भइया कल्लू कैसे टपके हो? पूरा देह तो जार दिहा। हम का तोरे ऊपर जाले तो माची से फेंक दिहा का? हाँ? काहे गरमात हा हमसे? मतलब कि जवन कहत है तवन भूल जात है, हाँ? हम का कहे रहे? कहे रहा, जब धान लागत रहन, बेहन उखड़त रही, हाँ, तो मूड़े पे बोरी में भर भर के खाँची खाँची झउआ झउआ खेते में लइ गए बेहन करे हो, हाँ? आ ट्रैक्टर नहीं मिला रहन, बतावला, बरारी पकड़ के हेंगा था, पूरा हेंगावा है खेत समथर करे, हाँ? घामे घामे पूरा करवाए है। कहे रहे कि चलबे हम तोहका पिज्जा खियाउब, बर्गर खियाउब, होटले में खाना खियाउब, बतावा दुनिया जात बा खाट का होटले में खाना, हमका धान लगे के बाद हियाँ बैठा है, बकैची पेलत है। हमसे एक बार कुछ कहबो नहीं भया कि कल्लू बेटवा आओ घरे पकौड़ी खाए ले, चाय पी ले, हाँ? सुखे कुछ नहीं करते, तबो सुबेरे सुबेरे आवत हिन, चाप के जात हिन, बतावा, हेलुआ पूड़ी निपोरा खिटखिट, और हमका घरे के काम करे तबो नहीं करता। अरे सांस से लइ ले तनी से, बुलेट ट्रेन होइ गया है, हाँ? धका पेल, धका पेल, धका पेल, धका पेल, ऐसे चले जाता है, चले जाता है। थामा, थामा जरा। अरे, तोका खियाई देबे भइया, खियाई देब कल्लू बेटवा, ऐसे समझ हाथ खाली बा, जेबो खाली बा, का बताई? अब कहूँ होटले में लियाए चलब, तो 1000, 1500, 1200 में कहूँ बिल, नीचे बिल गिरी ना। हाँ, तो हजारे 1200 नहीं बाटे। अरे, 1000 1200 बा, 1000 1200 खाली तोरे होई। अगर तई चलबे तो खाबे रहिए, तो का हम तोर मुँह ताकब? हाँ, हमहू इंसाने है, तो यहाँ से 4-5 हजार जेबे में होए चाही तब। एक काम कर भइया, यहाँ सबसे, यहाँ समझ कर कुछ नहीं बा, एकदम जेब ढील बा। हाँ, ऐसा है, धान पकाई दे, धान बिकाई दे, हाँ, कटाई के बाद पिटाई दे, ओकरे बाद चलबे होटले पे, 5 स्टार नहीं, 7 स्टार नहीं, 10 स्टार में, हाँ, खूब चाप के खावा जाए। का है बड़के पापा, दिमाग मत खराब करा, वैसे खोपड़ी गरम बा, समझा कि नहीं? यही हर साल यही कहत है कि गोहूँ मड़ाई जाए, हाँ, गोहूँ मड़ाई जाए, भूसा ढोवाई ले, ओकरे बाद चलबे, तो का करबे? चलबे बियाहे बरात में लिया के जाबे, हाँ, बिना नेवते वाले में, हुआँ हमका पनीर खिया देबे, रसगुल्ला खिया देबे, कहबे देखे, पेट भर गया ना। अब जिन कहे, बतावा, ऐसे को होता, तोहरे जैसा मनई जे रहे ना, मारो खाए। अच्छा बा, पकड़ा नहीं गए अब की बार, नहीं पकड़े का तो मारो खाए। अरे यार, चुप रहो, काहे बरे बेइज्जती करवावत है? बेइज्जती करावे वाला काम ही करत है, तो हम का करी? सबके लड़किया जात हैं, बढ़िया बढ़िया होटले में खाना खात हैं, हाँ, वॉलपेपर लगावत हैं, स्टेटस लगावत हैं, हाँ, बढ़िया बढ़िया खाना खात हैं, स्टेटस लगावत हैं, स्टोरी लगावत हैं, हमका ऐसे घुमावत रहत है। अरे यार, रुक जा, अच्छा, एक महीना रुक जा, एक महीना रुक जा। क्या है, हम मानब ना बड़के पापा, चला हमका खियावा बढ़िया होटल में खाना, हाँ, नाहीं तो वह गाड़ी खड़ी बा, वहीं से पेट्रोल निकालब और डाल देब ऊपर, माचिस लगाई लेब। अरे, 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 अरे यार, ऐसे मत करो, ऐसे मत कर भैया। अरे यार, रुक जा एक महीना, पैसा नहीं बा। पैसा रहा था, हमेशा रोवत रहा था। अरे यार, देखा था कि धान लगवावे में इतना मजदूरन के खर्चा, ट्रैक्टरे के खर्चा, हाँ, सब खर्चा, फिर डीएपी लियाए रहे, ओकर खर्चा, अब फिर यूरिया लियावे के, सल्फर लियावे के, सब ओमे छिड़के के बा। पैसा खतम होइ गवा बाटे, खाद पान तो खुदे उधार चलत बा, का बताई? वो हम कुछ ना जाने, ऐसे ऐसे डकाई देत है। हाँ, काम होइ जात है, वो कहत है जा, ऐसा हम चले खोज चला। हाँ, नाहीं तो जात ही हम गाड़ी में बा। हाँ, पेट्रोल डाल लेबै। भगवान लागत भाई मानी ना का लौंडा, अरे बाप रे, कहूँ कहूँ जुगाड़ करे के पड़ी। का करी भैया, गलती हमइ ना, हमइ एक टरकाए रहे थे हमेशा। हाँ, ठीक बा कल्लू बेटवा, चल तैयार होइ जा, चल चल, और का, चलब और का, हम तैयार ही है। हाँ, कौनो लड़की या मेहरारू नाहीं है, 1 घंटा मेकअप पोतब 2.5-2.5 किलो, समझे नाहीं, तैयार ही है। अरे कल्लू भैया, बेटवा, करेजा, जब कह दिन तैयार होइ जा, तब काहे गरमान जाता है? कौनो भरोसा नाहीं बा, हो सकत हुआँ हमका बैठा खियावे, तब अपने गुल्ल होइ जा। नहीं, नहीं, अब की बार नहीं, चला, चला और का। चल, चल, चल भैया, चल। आज बड़के पापा का छोड़ब ना। का बताई, जेब में ज्यादा पैसा तो बा नहीं, हाँ? कौनो इल्ली में लगाई एका, अब बस वहीं बाच जाए, हाँ? हमरो नाम है बनवारी और हम है सब पे भारी। ए हैं कल्लू कलन कालिया, इनके लोग देते हैं गालियाँ। देख लो भैया, अरे ऐसे अबहीं तिकड़म भिड़ाउब ना कि ये खुदे सरेंडर होइ जाई, हाँ। अरे जल्दी जल्दी चलबा कि हुआँ साँझ होइ जाए तब वो चलबा, हाँ? ऐसे चलता। अरे यार, धान उन लगही में, हाँ, बारिश में कमर पिरात बाटे, जौन चोट चढ़ी लगी रही सब, हाँ? तो धीरे धीरे चलबे कि हुआँ। तो काहे साइकिल नहीं ले आया? तो बड़े बड़े होटल में साइकिल से चलब तो बेइज्जती ना होई, हाँ? आ जौन रोज बेइज्जती सहत हा, उ कहाँ गई? भैया, घरे में केहू देखत बा का बेइज्जती? घरे में चाहे जितना होई, रोज होत बाटे। चला जल्दी जल्दी। अरे बूढ़ पुरनिया होई गए भैया, कल्लू चाहे जौन तई बोल, नहीं तोरे जैसा लौंडा लपाड़ी रहे ना, होटले का छोड़, पानी पूरी, फुलकी, हाँ फुलकी, 200-200 फुलकी खाई जात रहे। अब तू लोग लौंडा लपाड़ी है, का जनबा, हाँ? हम लोग उनके कंपटीशन होत रहा है, कंपटीशन। पूरे गांव में सबसे पहिला नंबर, पहिला स्थान हमरे रहा है। और का, 200-200 फुलकी खाई जात रहे मर्दे। कौन सा मार तीर मार दिया, हाँ? कौन सा जिला उखाड़ लिया? ए, कहा तही पहिले के जमाने के मनई पुरनिया रहन, खाई लेत रहन, अब के लौंडे ना 10 ठो खाए में हगी मारत हैं। अरे नाहीं घंटा, 100, 200 कौनो कोने के नाहीं बाटे। अरे ना खाए पउबा तू, तू सब नए नए लौंडे ना, 10 ठे खाबा, फूल जाउबा, हाँ, पानी पीबा, भगबा, 10 से ज्यादा खाई नहीं सकता। ही, वो 10 ठे छोड़ा, 10 रुपया का नहीं खाई सकता। ऐसा है, हमको भड़काओ मत, नहीं अंदर के शेर जाग जाई। शेर नहीं, कुत्ता है, कुकुर है अंदर तोहरे, समझा? कौनो कंपटीशन होए, कौनो हो चैलेंज, हाँ, तू स्वीकार कर ही नहीं सकता। आहा, लगा तो फंस गया, फंस गया। बराबर फंसाए इनका, लपेटे में आई गए। 100-200 में काम होइ जाई। 5 स्टार होटल में जा, 4-5 हजार रुपये जाई, और नहीं तो का। हमार नाम है बनवारी, हम सब पे भारी। हाँ, हाँ। ऐसा है बड़के पप्पा, ये हमार नाम है कल्लू, हाँ, आ कल्लू के केहू चैलेंज दे और चला जाए बच के, बहुत गलत काम है, हाँ, गलत बात है, यो समझ ले। चला, तू 200 खात रहे ना, हम 210 खाबे। अरे ना खाई पउबे कल्लू बेटवा, काहे बरे, हाँ? बीमार सिकदार हुई जाबे तो दवाई सुई अलग से करावे पड़ी। ओ बीमार सिकदार हुई जाब, चले, ओकर पैसा हम भरब, हमरे घरे वाले भरी। लेकिन आज कल्लू को आन बान शान पे आई गवा बात। अब चला, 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 देखी थे आज हम, चला। अरे जाए दे, छोड़ जाए दे, ना खाई पउबे तो काहे बरे? के पापा बहुत गलत होत बा, चला जल्दी जल्दी आवा। देखा था भैया रे, फंस गया, फंस गया, फंस गया कलुआ हमरे चाल में। आहा, हमका चला रहन लपेटे 5 स्टार में, हाँ? इनका 5 दूना 10 स्टार में हम चलता ही गोलगप्पा खियावे, फुलकी, हाँ, और नहीं तो का, गया लौंडा बाझ गया। देख कल्लू बेटवा, आइ गए, हाँ? चल फटाफट शुरू होइया, देखी थी, अब मौका बा। फुलकी खियावा हो। अरे खियावत है, खियावत है, इतना गरमात काहे है? अरे भैया, गरम बा, इतना पानी पूरी खियाओ ना कि ठंडाई जाए। अरे भैया, आपो न खाई का? पहले लौंडे का खियाओ, फिर हम खाते हैं। ये ले भैया, ये का हो, चार चार ठिनी इकट्ठा है? ऐसा है भैया, हमार जौन है स्पेशल है, समझा? तो एक प्लेट में चार ठो आवा था, 10 रुपया का एक प्लेट है, समझा? हाँ। इतना महंगाई, गेहूं कटाई या भूसा भराई में हम इतने लाचार हो गए कि पता ही नहीं चला गोलगप्पे 10 के कब 4 हो गए। वाह, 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 छुट्टा नहीं, नहीं 2 रुपया दे दे। या बोहनी नहीं भाई बाबे, पहले बोहनी तोहरे ही रहा है, नहीं तो एक प्लेट फ्री में दे दे। बहुत बढ़िया चुटकुला सुनाए। हा, हा, हा। ऐसा है, मूड पहले न गरम बा, फटाफट दा खाई, नहीं मैं यही फेंक के मारब ना, सही हो जाबे। बहुत बढ़िया बा। भैया लिया हमहू के एक प्लेट। दे भैया आपो। बड़ी बढ़िया बा, और लियाओ। कै ठे होई गा? 20 ठो। अरे 200 खाबे, 200। खियाओ भैया, खियाओ। देखे यहाँ हग न मारे, समझे? क्या है? खोपड़ी मत गरम करा, ए दुकानदार, फटाफट लइ आवा। ए, आराम से खाओ, आराम से। खात की बोला जिन। जल्दी जल्दी खा। अरे रुक जा, पानी बरसत बा का? अब ना खाई पउबा, अब ना खाई पउबा तू। होइ गया भैया, एक ठो बा। नमो, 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 नमो। केतना खाए? तू केतना खाया? हम 70 ठो खावा, हम 71 ठो खावा। अरे भैया, खाए तो का खाए, हम 200 खात रहे, अब बूढ़ पुरनिया होइ गए, अब का करी? हम जीत गए। अच्छा ठीक है, चल अब बताओ, अब चली रिक्शा पकड़ी, अब चली बड़वार होटल में। अरे का भाई, काहे मेरे पेटवा टोहत है? बड़के बापा हो, हमार पेटवा गुड़ गुड़ करत बाटे। कहा न लौंडा लपाड़ी है, ना खाई पउबे, तब काहे हुरले है? देख भैया, चलाई खो तो चल, आजे के लिए हमारा ऑफर बा, आजे हम तोका होटल में खिया सके, कल नाही, फिर धान कटे तबे मिली, समझे कि नाही? के बापा, अब हम एक घूंट पानी तक नहीं पी सकत, ये नटई तक भर गवा बा पूरा। हाँ, हाँ, अरे फुल्की बढ़िया तो रही। हाँ, हम चलते ही आवा। अरे दुकानदार, कई रुपया बा हो तोहर? अरे 200 होइ गया बस। अरे सीधा सीधा 200 दे दे बस, और का। हमका लगा लड़का के कहूँ चूतिया बना रहे, पुट्टिया दे है। अरे बात ऐसे रहन ना, धान लगवाए के बाद कहे रहे होटल में खाना खियावे के तो बड़ा जिद करे रहन, पैसा रहन नहीं। आ हम एका ऐसा बाज मारे ना, हाँ, फंस गवा वही फुलकिन में, फुलकी अब इतना खाए ले, अब बाकी तो सुनबे भैया। भैया आजकल के लड़कन के का कहाई, आजकल के लड़कन है ना, मोबाइल में फोटो लगावे के चक्कर में बहुत पैसा बर्बाद कर देता है। ले ले भैया, हल्दी छाप गांधी, हम चली। ठीक भैया। जय राम। जय राम, जय राम भैया। तो भैया बहनी लोग, जय राम। वीडियो कैसा लगा आप लोगन के? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें। हाँ, लड़कन का जिद जौन रहे, ऐसे ही निपटाए दो। हाँ, ज्यादा खर्चा खराबा करे की जरूरत नहीं बा। अरे बड़के पप्पा आवत हा? अरे आवत ही, आवत ही यार, ऐसे ही इंप्रेशन दे दे तो। यहाँ परान निकलत बाटे, अब हमका जाए के बाटे कुल्ला करे। हाँ, और जब तक हम खुल्ले में नहीं करे तब तक हमका मजा नहीं आवत। आ खुल्ले में करो जुर्म है, पुलिस पकड़ी 500 दंड जुर्माना, समझे कि नहीं? ऐसे अच्छा लैटरिन में मोबाइल लेके बैठो और कुछ देर बैठो, पैसा वसूल करो।